पर्सिया लागा जानता हूँ, ही घरे भुलाई गए। घरे भुलाई गए, घरे। जब चले ख्याल ना रहता इनका गोड़नऊ के। देखत हूँ इनका, देख लिया, इनका हार के रहे दुकानी मारू जिन, देख लिया। अब सब मनई देखत बाटेन का सोचिहैं? हाँ, तो जीजे तू लिया एक दुकान बेइज्जत कर दी हमार। ऐसे इनका लतियाई थे तब ये नहीं सहूरे करत बीमारी। हे हो। का हुआ है? तोका हम कहाँ कहाँ हेरत ही, तू आई कहीं बैठा रिसिया के, चलबा ना बजरिया? हम ना जाब, जा तू अकेले ही। अकेले हम चली जाई? और का, तैयार होत रहे तो मार दहू खट दे, कहा तो 20 घंटा तैयार होता, अपना 20 घंटा लगा तो तब ना आई। और का, तू ज्यादा देर करत है। अब आहे करब ज्यादा देर, हमला बस खाली जूता पहिनत है, इतने मार दहीन। मारी ना वैसे तार सहूरो बैठे, अच्छा तैयार है, चला चो मार के। हम ना जाब, जा अकेले चली जा, हम ना जाब भाई। काहे ना जाबा? ना जाब तो ना जाब। जिन जा। जबरदस्ती उठा के ले जाबू, लड़के है क्या? हाँ, तो लड़के ना है, भैंसा हो। जा चाहे जिन जा। तोको बलौबन करे, खाना न पूछब, ठीक है? जा जिन पूछे। मारे लगी तब सांस न लेइहैं, चली बाजारे में कली आई खो, जाने हूँ बाजारे में जाके मार दे, हमार बेइज्जती होई। बिट्टी रे। का हुआ? तोरे जीजा तैयार रहे ना, चलता ही नहीं है बाजारे। काहे के नहीं जाता है? जूता पहिनत रहे ना, वही बदे रच के मार दे, वही बदे रिसियान है। तोहार वैसे सहुरवई बाटे है, जब वो तैयार है, कौन जरूरी है तोका मारे के? तो वैसे बटबे के ना, मेलत रहत हैं। मेलत रहत हैं, जब मेलत वही देख खून दा। अच्छा चुप रहा, तू जा देखा कहा के जान तोहार कहा करई। तोहार सहूर ना ठीक बाटे, और जीजा हमार बहुत सही है, तोहरे में कमी ब्याह है। हाँ, हमारे एक कमी बाटे, तू हूँ बोलत हूँ, वो नहीं कोरी से। अरे, उनकरे ओरे से नाय बोलता है दीदी, तू गलत सोचत हूँ, जैसे उनकर सहुरवा ज्यादा ठीक बाटे, तू देखा हरदम मारत ओरत हूँ ना, तबे वो नाराज हो जात हैं। वैसे भैंसा बटबे के मेलत रहत हैं, जब कतहूँ चले कहम ना, तो 100 घंटा लगावत हैं, जना मेहरारू भरात हैं, टुकली से अनु लगावत रहत हैं, देर करत हैं। तू तो 10 घंटा लगावत हूँ, मन कौन गलत कह देत हैं? अरे, तू वही कहते हैं, हमसे लेट होई ने, का करे उनसे लेट होत है? चला ठीक बाटे, जाता ही मनाई, देखी मानत है। हाँ, जा जल्दी के जान जलाई, जा, जा। जीजा केस तू ही नाराज होके बैठा हम फुलाई के। अपने दीदी के सहूर ना देखत बाटू है? का दीदी के सहूर देख, दीदी तो कुछ ना कहिन, हमसे ना बताइन। बताइन ना, मारिन ही। मारिन है तो का? तो और का, हम जाब ना बाजार उजारे। केथा बदे मारिन है? जूता पहिनत बाटी है, अब बतावा जूता पहिने में कितना समय लागत है? 1 मिनट लागत है ने, वही मार दिन फट दे हम भाई। चला दीदी के बहुत समझाए ही है, अब मारिहो वरिहे ने तो का। अब तू हमारे साथ चला बाजारे, हमहू के लिए चला। अरे लिया चलवाइए रहे, लेकिन उनका कुकुरिया के देखत हो, कुछ समझी सोची ना, मार दिन फट दे, लाग बाटे हमारे, हम ना जाबे। फट ज्यादा करे रे लग गए। और का? कहाँ मारिन है? ए, पिठिया मारे अहिन ही। अच्छा, चला ठीक बा, अब समोक दवाई लगवाई देब। लगवाई देब। चला ठीक बाटे, अब तू आई हो, कहा था, चला चलता ही ना, तोहरे दीदी के सवरे हम जाइत नहीं है, जान लहू। हाँ, हमरे रहत में टेंशन जिन ला, हमका लिया के चला घुमावा खूब। हाँ, चला ठीक है ये। चला उठा। तू कहा तो चलता ही, जान ला। हाँ, चला। उनका समझाए ला, आइंदा मारिहे जिन, बड़ी बेइज्जती होत है, भाई बाजारे मार नहीं होई के कहानी। उनका जिन लिया जाओ करा, बाजारे चला करा, हमका लिया के चला करा, घुमाओ करा। अकेल जाए दई है यो, लखत रहत है हमेशा। लखत रहत है ना, आड़े से पहले से ऐसे मटकिया देव कर, हम जान जाओ करब, जीजा अब हमका बाजारे लिया चली हैं। हमेशा पीछे पीछे तोहरे लगी रहत ही, तो डाइनियो बतावत हुआ ये कहानी। बात सही कहा था, हाँ। चला, अब चल जाए। आवा। जीजे, एक कई दिन तू मार खा रिसिया के बैठ गया। अरे, तो हाँ, क्या पता, रोज बेटा खून अथिन हम मैं। हमका तो नाहीं बताई ने को कुल। अरे, तो जे आतंक मचाए, बताए हम आतंकवादी यही है, रोज खून अथिन भाई। अब माइक लेके थोड़ी चलना है, हम आज अपने मन से दुख मारत ही है। तबे हम सोचे कि जीजे मार केस पहले सोच चलत रहे, अब केस निहुर चलत हैं, हम नाहीं समझ पे आवत रहे। भीतर ही मारत ही ना, जानता हूँ, मुंह में ना कपड़ा ठूस देत ही, जौने आवाज बहरे जाए ना पावे, ये अरे जान मोरे ला। बाप रे। कि बगले वाले ना जान पाओ तनका अंदर का होत बाटे। सबेरे बल्कि पूछी, "भाई, ये का भा?" अब बेइज्जती के नाते बतावे पड़त, "भाई, बेडे पास गिर गया, जानता हो कि नहीं आए?" हाँ, बेडे पास गिर गया, शौचालय में गिर गया, बहाना मारे के पड़त है, रोज खूनत है इनकी। अच्छा, दीदी हमार पहले बहुत सीधी सादी रहन, पता न काहे कहीं आए कैसी नहीं। अरे, सीधी सादी काहे, वैसे भले भेजे रहन, काहे गाय है, गाय ने, बैल ही एकदम, गाय ने होई हो। तबे लागत ओकर चोकबाई करत ही। हाँ, चला। जीजे, ई गड़िया हमहू के सिखा देत ना, हमार बचपने से बहुत ख्वाहिश रही गाड़ी सीखे के। सिखा देबे करे, जौन तोहरे दीदी बाटे नहीं सिखावे देई है यो। रतिया में सिखाए देव करो दीदी, रतिया के सोवत रहत हिन। हाँ, ई बात सही कहे बाटू है, रात में जवन है सोते रही है, सिखाओ देबे, और रात में ना रास्ता खाली रहत है, लड़बो भिड़बो न करबो। हाँ। और दिन में मजे गाड़ी घोड़ा आवत रहत है ना, का तो कौनो में ठोक देबू ना, ना सिखत रहबू, लड़ भिड़ जाए ना, गोड़ा हाथ टूट जाए। बियाह शादी में दिक्कत खाए तोहरे तब। चला ठीक बाटे, ये तोहका रात में सिखाओ, बुलाओ उनका। दीदी, जीजा रेडी हैं, आवा जल्दी से। तैयार हैं चले के? और का? चला घुरमुसाऊ। देख ले दीदी, किचकिच जिन करे, बहुत कायदे से चल, माना है ना। का माना है? इनकर वैसे सहुरो बाटे हमेशा डांट खाए के। का भाई बोला जिन कहते, देख ले, अब जाब ना भाई हम। नहीं जीजा, तू चला। इतना जिन बोला करा, बहुत सीधे साधा है ना। तोका वैसे देखात है सीधा साधा। ये जैसी ना है ना, नीन के लड़कवा के ने बदमाशी करत, तो भी मारित और मारित ने हम। नीन के लड़के के प्यार दुलार से मनाई जात है। देख, मान ना गए। और हम मारू जिन, बाजार में चलता हूँ, अगर मारबू तो फिर जाने रहू। अच्छा ना मारब, चला। हाँ। चला जीजा, झगड़ा जब तू इतना नीक रहू है, तोहरे बाबू बाबू ने फंसाए देहे ने, तोहसे शादी कराए के रहे, इनसे शादी जौन कराए देहे हैं। तो हाँ, चेहरवे देख हम बिगड़ जाइत हैं। हाँ, तोहका बड़ी होए के रहा है, इनका छोट होए के रहा। चेहरवा नीक बा दीदी। चला, बैठे। हाँ, तो ही चला, चला बैठे। चली? बस पकड़ ला। तू पकड़। हाँ, पकड़े। चला। इनका से देखा, कौनो सामान चाही, दे देता हूँ। अरे दिखावा, फेयर लवली दिखावा, लिपस्टिक दिखावा, शीशे दिखावा, का कहीं दिखावा, कुल दिखावा। तू कहानी क्रीम दिखाई दू। थोड़ा ही बतावा। तो जवन कमी बा तवन बतावत ही। सढ़ुआइन, तोहूँ जवन चाही ले लिहू अपन ना। हम सेंट लेबे, जौन मारी ना पूरे रूमे तक महके। हाँ, सढ़ुआइन के एकदम महंगा वाला सेंट देखा, एकदम महंगा वाला जवन होवे। हाँ, जौने मार लेने पूरे अपन यूपी गमके एकदम। हाँ। हाँ। और हमका ना नहाए वाला साबुन दे देहू, लक्स वाला दिहू। थोड़े से मनो बताओ, जौने हमहू लेई। अरे तो हमार पहले होई देबू की? सेंटवा देखाओ सढ़ुआइन के हमरे। सबसे महंगा वाला है, कौन है ये? फॉग। फॉग, हाँ, फॉग वाला सेंट महंगा आवत है। हाँ। अरे बहुत नीक महकत बा। ले ले बहिनी, हमहू मार ले। अरे, एकर लगाई चलबू तो सब बेहोश हो जाइए एकदम। हाँ, वो चाहे। जल्दी जा। बेहोश होए बस। फेयर लवली के द बहिनी। और शैम्पूया? वाटके चाही बहिनी। अब बस करा, हमहू के ले दे। अरे शांत रहबू, एक ही शीशा दे दे, एक ही ककही दे दे। अरे तेलवा में जाता हुआ कुल लेता हुआ शीशा ककही। हाँ, वही तोहरा चंडो में दिखाई दिखाई झारब, ज्यादा बोला था। बस, बस करा, बस करा बहिनी, बस। अब बतावा कितना भा? कुल अपन जोड़ के बताई दे। अरे वैसे जोड़ तू बहिनी, का कंप्यूटर लाई बैठी हूँ? तोहरे के ना दिमाग बाटे, सबके वैसे जोड़ देई है, बड़ी तेज हऊ है। और का? कितना भा बहिनी? तू तो बोलता ही नहीं हो। 480। 480? पैसे निकाला हो। दे दे। पैसे? हाँ, निकाला। देख लिया, देखा, टोवा ताही 6 महीने। अरे, पैंटवा में धरे रहे। काहे इतना बोला था, टोवा ताही, निकाला था पर्स। आज जैसे लागत ताला मार के धरे जेबवा में। पर्स ये लागत जानता हूँ, यहीं घरे भुलाई गए। घरे भुलाई गए, घरे। जब चले ख्याल ना रहता इनका गोड़ नाऊ के। देखत हूँ इनका, देख लिया, इनका हार के रहे दुकानी मारू जिन, देख लिया। अब सब मनई देखत बाटेन, का सोची है? हाँ, तो जीजे, तू लिया एक दुकान बेइज्जत कर दी है हमार। ऐसे इनका लतियाई थे, तब ये नहीं सहूरे कर, तबे मारी थे। तोहरे वजह से हम भुलाने हैं, तोहे ना चिल्लान हो, तू मारन हो तो ना भुलाए इतना पर्स अपन। हाँ, कहाँ तोहरे खपड़ोइये बैठ के हम हमेशा नाचत ही ना डीजे लेके। भुलाई के मान ला चला घरे, फिर बाद में आवा जाए। एक ना तो कहे थे, तक दिमाग लीना है तो कहाँ से याद रहे? देखा तो सढ़ुआइन देख लेंगे, इनका समाज लगा है। आधा तो दीदी बोल के आधा इनका दिमाग को चाट जा रही। ऐसे इनका सहूरो ही बाटे लात खाए के हमेशा। चला घरे तब तोका बताई, चला, इतना बेइज्जती करा दी पहले हमार। एका धर जानता हूँ, बाद में अब ले लेबे ने। अब इनका ना बेच के हम सामान लेब, चला। इनका सामान निकाले, समय बर्बाद कर दिया हमार। अब जात बहिनी, पर्स भुलाए गया, समय बर्बाद हो गया, जाए फिर तहार समय आई जाए, ठीक बा? जाते हैं हमसे, बाद में अब ले जाबा, हाँ? बियाना ही आया, ले जाना तोका, चला बताई, चला। उतरत जा। रख जा भैंस हो, 10 किलोमीटर वैसे दौड़ान फालतू गई। बहुत तारीफ करत रहू ना जीजा, बहुत नीक है, बहुत ऐसे ना, वैसे ना, इनका वैसे लतियाइत हम। चुप रह, को सामान ना बेचा, गुस्सा लग गवा तोरे ऊपर हमारा। गुस्सा लग बाटे है तो अपन से सहूर ना देखिए, काहे हमार मूड खराब कर दे तू सवेरे? तोहार मूड खराब भय, पैसा भुलाई गया, तू इतना भूलना हो। चला जाओ, बाद में लेहो। बाद में ले ले। आज, आज मारे आज दीदी, जिन खाना खाए, बताई देते। राज मारे। इनका मार दे, टकला सकला दब जाए, भाग जाए। इनका समझायल कहत ही, बिना मतलब के जिन मारा करे हमेशा। जीजी, लेकिन हमका सेंटो ओका ले आया। हाँ, ठीक बाटे, ले आओ। अरे, ये काव लाई है, कुछ ना लाई। लाई है अपना। जा अंदर, हम जाते थोड़ा खेते में, ठीक बा? जा, जा कुकुरा, जा, ये का बात खाली है, जा तू। चलो, मारा दिन का लग गया। एका तो हरामखोरिये का एक दिन सोवत बने छता पर ढकेल दे, गोड़वा हाथ टूट गया, सही हो जाते दुष्ट कतौ के, मारत रहते हमेशा। का हो, भैया कहाँ गए? भैया के हम तोहरे ना जाने, तू के यहाँ? तू के हो? हम उनकर छोट सढ़ुआइन ही। हमहू मनई यही गाँव के। गाँव के मनई है, लेकिन ए का करके आई है? ए, भैया के सढ़ुआइन आई हो। आए भैया के सढ़ुआइन तो अपनो सढ़ुआइन भइन। हाँ, और का? तोहार कैसे सढ़ुआइन भए, बतावा? आए तो हमार भैया लागत हन, तू सढ़ुआइन नाहीं भऊ तो हमार। हम ओका कुल ना जाने, हमार जीजा ना एका कुल गाँव वाले बताएन कि हाँ, तू सबके सढ़ुआइन लगबू। ओ ना बताएन, लेकिन हम बताइ देते ही तो। सिर्फ हमार जीजा कहेन कि सिर्फ हमार सढ़ुआइन हो तू बस। अरे तो का इतना गरमात हो? हम गरमात नहीं, जौन हमार जीजा बताएन उहे उतना बतावत ही। हम तो इतना गरमा जिन, चला कोरीपुर बाजार में तोको ठंडा पियाई दी। हम ठंडा उंडा ना पीत, हमार जीजा जौन लात हन उहे खाइत बस, हम केहू के हाथे ना खाइत। का ते तोहार शादी भवा? नहीं, तोके शादीशुदा नहीं देखात ही। अच्छा, हमसे करबू सदिये? का करे के हम तोसे करे, तोके हम चिन्हते ही नहीं है। अरे, तो हो जाए सदिये, तुम जान पहचान हो जाए ना। नहीं, हमका जान पहचान नहीं बढ़ावे के बना। का हो सढ़ुआइन? हाँ। कहिए आओ तू? कहिए आए हैं? हाँ, और दिखात ना रहे 2 दिन पहिले। हम देखे तोहार सढ़ुआइन, हमका सढ़ुआइन फड़ुआइन जिन बनवा, जाना। देखा हम कहब। काहे कहबा? हमार सढ़ुआइन लागत, हम सढ़ुआइन का बाऊ काऊ कही तोके बतावा? सढ़ुआइन हम दुनिया कहे कि सिर्फ अपने जीजा कही? हाँ, दुनिया कहू। दीदी। अरे शांत रहा तू, काऊ दीदी दीदी का हुआ है? ए, दोनों जने पता न के हम ना चीन्हे तो बकवास हमसे करता है। का भौजी करे? नमस्ते। नमस्ते। चीन्हत ना हमका सही के? हाँ, चीन्हे थे, लेकिन का करे हमरे घर आई है? अरे भाई, ये खेरे ही आए रे, लेकिन ये तोहरे बहिन है का? का भैया, तोहरे गठिया कचरो में लेके बैठी है का? अच्छा, इनकर शादी उदी भवक नहीं है? वो खेते में बाटेन है। हम का कहते, इनकर शादी उदी भवक नहीं है? शादी नाहीं भवा, तोका देखात है शादीशुदा। आ, तो हमसे से कराई दे। का करे तोका से कराई, तू से दारू पियत है। दारू जो पियत ओकरे बहुत जांगर होत है। जांगर होत जाता कहन खेते में जांगर रहती दिखावा। खेते हमार खेत बारी बटबे नहीं करे। तबई तो का करे कराई? सढ़ुआइन कहत ही। देख ले फिर दीदी, सढ़ुआइन कहत बाटे। और एकरे पहले तो ना दिखाई पड़ा हमरे घर। हाँ? अरे यार, ऐसे काहे बोलता है यार? आइत नाहीं क्या? जब भैया रात रहन तब तो ना भैया के पूछे ही आवत रहा। आज भैया आइए ना, भैया के पूछे ही आई है। तोरे भैया खेरे आई नहीं, हमसे ज्यादा दारू पिए। भौजी, इनका से जितना जल्दी हो सके भेज देना है, तब इनका से दिमाग हमारा खराब हो जाए। और सुना, तू से कैसे पता पाए फलाने के सढ़ुआइन आई यहीं? पता नहीं पाए, इससे हमसे बहुत तेज सूंघित न महकत रहा। हाँ, दरुइया के नशा आई ने, तो ओकर से सुंघावत रहा, कुकुरवन के लिए छुछुआत रहा, तो सूंघत रहा। हमार से कोई काम है या गली गली घूमब बस। हाँ, तू बहुत छिनरा है, जल्दी भेज, जल्दी जा, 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 छुटका मारा था। जल्दी तो ई ज्यादा बोल, मैं समझा लें कि यहीं जो दिन इनकर हाथों गोड़ों तोड़ बैठाए दे। निकल, निकल ना, निकल, पहले तुसे निकल ना यहीं से। चला ठीक है, बाद में आउब ना। हाँ, बाद में आया। अरे जा यार, लेकिन दीदी, तोहरे गाँव कैसन कैसन मनई हन, जौन मुँह उठा के चलावत है नहीं घरे। अरे, हमरे गाँव के ना पूरा लड़के बेकार हैं, कतौ डोलू वोलू जिन बताए देते भूले भटकी। यही नाते जीजे कान कुर्सी पे ही बैठी रहो, कतौ हिलू जिन। हाँ, तो और का? भौजी, एनहन गाँव जितना लड़कियाँ हैं ना, कुल बहुत छिनरा हैं। और भौजी, वो भैया के सढ़ुआइन हो, घरे में रहा करा, बहरे जिन निकरा करा, एनहन सावधान रहो तू। चला, ठीक बा। हाँ, जा अंदर जा। चला घरे में। चला, हम जात हई अंदर। कहाँ गऊ? एक लोटा पानी लावत हूँ। ए भगवान, सोई हऊ का? का हुआ है? जीजा तू, हाँ? का हुआ है जीजा? कहाँ गई तोहरे दीदी? दीदी सोवत आइन है। सोवत आइन ही? यार, आवा। तोहरे दीदी के देखा तो कितना सहूर खराब भा बाटइ है। इहू मारिन ही, दुकाने पे ले गए, उहू मारिन। बतावा, ई सहूर है कौनो? जीजा, लेकिन एक गलती तोहार बाटे, आज देखे हम अपनी आँखी से, तू दुकाने पे लिया गया, बेइज्जती कराई दी है बस। तो बेइज्जती का, मान ला, मनई दिमाग ही है, उतर के ख्याल से पर्स ना ले गए हम, कौन जरूरत हमारे को हुआँ? मारे कि काहे ना मारे, पहली बात उतने आदमी पब्लिक के सामने तू बेइज्जती कराई दी हमारा। तू बहुत सही है, लेकिन तोहार दीदी जो है ना, बहुत दुष्ट औरत है, ये जान ला। एकदम बिल्कुल जौन का तमीज नाम की चीज नाहीं बाटे उनके, जानता हूँ नहीं? जीजा, तोहरे गाँव से दुष्ट लवंडा आए रहन। लवंडा आए रहन है? हाँ। कुछ कहें तो नाहीं तोहका? कहत ना सड़ुआइन, तू हमसे बियाह करबू? जान के ये सारे दुई मिली बाटेन लोखा, ये सारे ना जेकरे ही रिश्तेदार सड़ुआइन उड़ुआइन के वो आएगी ना, तुरंते पहुँचत हैं इन्हन। उन्हन सावधान रहू, बहुत जान निचकट मनई है ना उन्हन। उ तो जाना दीदी के बोला, दीदी कैसे समझाए खेदी ना और उन्हन जाता ही ना आए रहन। हैं? हाँ। अरे जान गए, अब जानता हो, सुनो आप। अब अगर अबकी मिले तोहका कतौ छेड़े उड़े कुछ बोले ने, तो हमरे लगे तुरंते फोन लगाओ, इनका सब बताओ ससुर के, हम जवन आवत है ना, कुकुर नहीं पहुँचत है ना। अब सावधान रहवा कर ना, जानता हूँ, एकदम कुकुरे से बेहद है नहीं। कुकुर के बाद में काट और छोड़ देही ना, सारे एकदम राक्षस तन खाए नहीं है। ये जान ला, सावधान रहा कर, सतर्क रहा। चला ठीक बाटे। इतना दिन ससुर ना देखाने, सूंघत रहत हैं सढ़ुआइन इनके, आई यही नहीं। अरे 1 घंटा हमसे कबोधन कहे रहे न उन्हन। हाँ, ठीक जानता, तू अंदरे रहा करा, जल्दी बहरे निकला जिन करा, जहाँ जावा करा दीदी के साथे रहा करा। सावधान रहा, ई गाँव वाले बिल्कुल लड़के सही ना आई हैं। ठीक बाटे। हाँ, तो सोवत हैं, सोवे दे उनका। ठीक बा, हम चलते हैं, आराम करब। तब जाए घर में? जा, जा, बहरे जिन निकला करा। हाँ। चली जल्दी से पानी उनी डाले फुलवारी में, पूरा सींच देई। का सढ़ुआइन, के बड़ा काम करत, तोरे दीदी कहाँ गई? बस जीजा, तुहिन के याद करत रहे, तोहका से रतिये मा सोचत सोचत ना हम अपने सहेली के लगे फोन लगाए, उनहु से तोहरे से एक बारे में बताए हैं। अरे यार, ये तो एक दिन में पिघल गई। अरे सढ़ुआइन, हमें सब माना ही लागिन कि एकदम। एक काम करा, एक काम धाम छोड़ा और चला हमरे साथे घूमे अब, ठीक है? ऐसे कैसे घूमे चली तोहरे से साथे? अच्छा, ये बताओ, बियाह तब करबू कि नहीं? हाँ करम, लेकिन तू दुई जने यहाँ कैसे करम? तो तू अकेले के ना? नहीं, हमरे एक जनी सहेली है ना, उनसे रतिये में बतलान रहे हैं। हाँ। उनहु करी है शादी के। अच्छा? हाँ। तू कैसी करबा? हम तो नहीं से करब, बहुत निक लागत है हमका। हम आओ नहीं से करबे भाई। अरे यार, तो तिनकर सहेली से कर ना तू। नहीं, पहले मैं नहीं से करब माऊ। तू कह लो उनसे। अच्छा चलो ठीक है, तो कहाँ है तोर सहेली? घरे बाटे ना, फोनो लगाई देई। अच्छा लगाओ, लगाओ, लगाओ बतलवा। हाँ जल्दी लगावा। हेलो, हाँ हेलो जीजा, उन्हन दोनों मिलिन जौन आए रहे ना, उन्हन के रोके ही है। आवा जल्दी से, उन्हन के इतना कुटाई करा ना, जम के करा। आवत हा? ठीक, जल्दी से आवा। का हो, आवत हईन तार सहेली ने? हाँ, आवत हईन ने। चला ठीक है यार, अब तो आपन से काम बहुत मस्त बना, चलता है जनता बजरंग बली 10-15 किलो लड्डू चढ़ाई दी। बात सही का सढ़ुआइन, तू बहुत मस्त हो। हाँ, लेकिन एक नंबर कहिन ना। हाँ, जल्दी, कब कहिन आवे के? अजुगे कहिन आवे के। चला ठीक है, तब हम वहीं बैठी तब फिर। हाँ, बैठे। ए, बैठे हम ना, खड़ा रहा, तब तो कुछ बोल बतलाई ले। हाँ, बोला बतला, जवन जितना मन करे उतना बोला बतला हमसे। और एकदम बढ़िया हूँ नहीं? एकदम बढ़िया ही, भले ही। का भैया? अरे यार, तू कहाँ से लाया? का यहाँ होत बाटे यहाँ? ए, दोनों जने जीजे हमें परेशान करत हैं। नहीं। तू सब मतलब केहू के रिश्तेदार आ जाए तो आज पहुँचे बा कुकुर नहीं? अरे यार दोस्त यार, तू ऐसे काहे बोलता है? तुम्हें मिले यार हमसे। हाँ। नहीं जीजा, हम पानी डारत रहे, दीदी कहिन ने फुलवारी में पानी डार, ए से तुरंत टपक पर देखत रहे ना। फोनवा हमरे लगा लगा रही ने, ठीक बात है। अच्छा। का सढ़ुआइन, काहे तू झूठ बोलत हो? यार, झूठ बोलत अपने तू, सहेली तोहार बुलाए, अपने जीजा बुलाए नहीं, बहुत नाइंसाफी बाटे। तोहार से नीयत ना हम पहले से जान गए, पहले दिन हाँ, तब आई। का भाई, सब देखा तो फिर आएगा, तू ना लग सकतू इनका। अरे हम तो घर में काम करत रहे। आजू के बाद बच्चा का दिखाए गए घरे ना, तो ओकर संग ना गोड़ हाथ तूर बैठा देबे, यहाँ आवा जिन कर हमरे ही है। अबे गोड़े हाथ तूरे का दे मारा है इनका साइकिल। नहीं मारब ना, समझाए देत बाटे यहाँ, यहीं ने। तुहे से यार मिले यार, रह जानता तो उसी काम रहा है। कौन काम बा हमसे बतावा? दारू की पीने चलबा? हम कहाँ दारू पिए थे? कहो तो दारू अरे पिए यार, था? तू बदल जाता है। अरे सब बहकावत है ना, फंसे के नाते। ए छोटका, मतलब ये दारू पिए थे ना? एका खंबा डेली डेली पी जात न अकेला एक एक घंटा में। कहो दिन भर में चार खंबा मार खतम करावत हने। ये सब झूठ बोलत हैं, जानता हूँ, फंसावत हैं, ये सढ़ुआइन खबर ताके ये सब। नहीं। जीजा एकदम सही बोलत हैं, तू जीजा के ऊपर जिन शंका है, इन्हन दोनों मिली बहकावत हैं ना। हम तोहरे जीजा के ऊपर विश्वास ही नहीं कर सकित पहली बार। तो का हाँ, तो एक नंबर बात करी, इनका हमसे सिर्फ हेरे यार दारू पीही कि नहीं पीही। यही विदाई रहे। लेकिन कबो तो मुँह ना, ना गन्हान इनकर। दीदी, तू जीजा के बात मानबू कि इनकर से एक दोनों जनक मानबू? तू छोड़ा बकवास जिन करे, तू सब यहाँ जा, जा बस मने धर नहीं, आजू के बाद दिखाई जिन पड़त जाए बस यहाँ। चला ठीक है। ठीक है, हाँ, एक जा, जा। सढ़ुआइन तोरे घरे एक बड़का नवाब बन गया ना, अब जा। आई है। इनका सा एक ना जाए समझाए बाटी, अगर अब देखही ना इनका खूनब हमें का बेटी कैसे आए रहे उसे? हम ये तू फुलवारी में का पानी डारे, हम डारत रहे, तुरंत टपक पड़न, पता न कहाँ झांकत रहन अब उन्हन। सोवत होबू, तोहका का पता के आवत है, के जात बा है? एक काम करा, अजगो हमारे बहनी को पहुँचा देता। हाँ, पहुँचा देब, कपड़ा लत्ता ले ले तो पहुँचा देबे, ठीक बा? हाँ, उ तो देखित कई दिन अलावा तोहर कपड़ा। हाँ, चला सर भाई, अंदर चला। चला, ठीक बा, इतना जिन बोलत जा। दीदी।